एक भारतीय डॉक्टर विदेश मा दुकान खोले, तो एक विदेशी सोचिस, "चला इनका हम बेवकूफ बनाई।" काहे से कि भारतीय डॉक्टर साहब अपने दुकान के सामने पोस्टर लगाए रहे कि दवा काम करे तो 1000 रुपया फीस है, नहीं तो फ्री मा 500 रुपया, अगर दवा ना काम करे। आए विदेशी, कहे, "डॉक्टर साहब, हमरे मुँह के स्वाद चला गा है।" डॉक्टर साहब तुरंत 25 नंबर बॉक्स से दुई बूंद दवाई निकाल के उनके मुँह में डाले। कहे, "अरे छी छी, ये तो कड़वा है, ये तो काढ़ा है।" कहे, "दवाई काम कइ गया, आपका स्वाद पता चल गया, लावा 1000 रुपया तुरंत।" रहे, विदेशी चला गा। फिर अगले हफ्ता आइस, कहिस, "आज हम कमाए के जाबे इनसे।" कहे, "डॉक्टर साहब, हमार याददाश्त चली गया है।" फिर डॉक्टर साहब 25 नंबर बॉक्स से निकाल के दुई बूंद दवाई पिलाए दें। कहे, "ई तो वह है जौन पिछले हफ्ता पिलाए रहे, ई तो वह काढ़ा है।" कहे, "देखा, तोहार याददाश्त वापस आइ गए, दवाई काम कइ गए, लावा 500 रुपया, 1000 रुपया।" तुरंत 1000 ले लें। फिर विदेशी बड़ा परेशान, कहिस, "इनका तो बेवकूफ बनाओ बहुत मुश्किल है।" फिर अगले हफ्ता आइस, कहिस, "डॉक्टर साहब, हमरे आँखी के रोशनी चली।" डॉक्टर साहब हाथ खड़ा कइ लें, कहे, "हमरे पास एके कौनो इलाज नहीं ना, ले तू 500 रुपया।" विदेशी जैसे 500 रुपया देखिस, कहिस, "ई तो वह वाला नोट आय, जौन हम तोहका पिछले हफ्ता दइ के गए रहे।" कहे, "देख्या, तोरे आँख के रोशनी वापस आइ गए, लावा हमार 1000 रुपया।" विदेशी तो वो भारतीय।